और बेटवा ठीक है? तोरे माई कहाँ गइन? कहि दिया कि आए रही बनारस वाली बुआ, पूछत रही। और दादा बढ़िया है? अरे इतना दिन बाद देखा नहीं, का करी, बनारस में रहे ही। अब आए ही तो यही बरे हम कहे चली सबसे मिले चली, रास्ता में जे जे मिले। और भैया बढ़िया है? अपने अम्मी के कहि दिया हम बुआ आ रही, राम राम करत रही। ठीक है? फोन आई है। हेलो, हाँ, अरे तू बहुत परेशान करता है फोन करके, 52 बार, 50 बार कइ डाया फोन। अबे पहुँचे वाली यही भी, पहुँची ना बाटे। हाँ, अब जिन करे यार, ठीक है, पहुँचे वाली यही। बहुत बार बार, एक तो कान कितना तू मयाए लागा हमका। हाँ, ठीक है, रखा फोन, जिन करे। नाही बिट्टी, बहुत फोन करत हैं, यही बरे ना सोचे कि कहि दिया फोन जिन करा, इतना फोन करत हैं कि इतना मयात हैं, इतना मयात हैं, पूछे जिन दिन। अबे रास्ते में तनके दूर में 50 बार फोन कइ रहे हैं। और बिटिया ठीक है? चला बढ़िया, अच्छी बात हो, अच्छी होए के चाहिए। और भौजी ठीक है? हाँ, ठीक है। अरे तनिक और हमहूँ बैठे तो देख, मार थुकेन परी यहाँ। तोका समझ ना आवत है बनारस में कौन चीज खावा जात है तो अरे तो खावा जात है तो ई जब देखा तब पुचुर पुचुर ऊपर थूक देत गया है। अबे हमसे ऊपर थूक देब, ज्यादा करबू तो। जानबे कर तू बनारस में पान सब ज्यादा सब खात हैं। पान सब कुछ ज्यादा खाते हैं तो का करे, मने ऊपर ही थूक दे। इतना दिन बाद आए ही, तोका समझ ना आता, पानी दाना ना देखिए, थुके थुके रटे यहाँ। हाँ, पानी देखत है, मुँह कूचत यहाँ तो का कहत ही ना भाई, पानी दाना भाई, सुपड़िया थूक देबू। तू चुप रहा, तोरे मुँहे लागी बेकार है। ठीक है? कहाँ के पतोहिए तो है? पतोहिया हमार है घर में, का कहत ही, खाना उना बनवत होई, कुछ करत होई। का खाना बना बा? खनवा चोखा रोटी बना बाटे। तोहरे हमका सुनू आवत तोरे चोखा रोटी जो है। चोखा रोटी का हुआ खराब है आटे का? तू खाऊ चोखा उहे? हाँ, कोई खाऊ, हम खाए, सब खाए नु है। वो तू तो खाए ले। रहा पर रखे रहा। चोखी चोखा। ठीक है? पान सुपड़िया और खाबू का? होए तो कहा तो हिलावा दे खाई। तो पता ही ना रही तू आवत या नहीं, मका दू ढोली पान सान मंगा के धरे होई। ना मंगाऊ का? नाही, हम तो ना मंगाई, तब भाई तो काम देखत है कि आई है। तू ऐसे हइये यहाँ, जानबूझ के न मंगाए होबू। सही दीदी, हम ना जानत रहे तू आवत ये है। हाँ, तू का जानबू? हाँ, पतोहिया कहाँ घर में है? हाँ, पतोहिया हमारे घर में। जाते ही देखे का करत है, हाँ, का बनावत है। चला, ठीक है। अरे बुआ, आई गऊ का? हाँ, आई गे। का बनावत है दुल्हन? का बनावत है बुआ, ये मिर्चा काटत है। का बनावे जाती है? जात ही बनावे चटनी। चौरा बनावे जाती है का? अरे बुआ, चौरा वौरा ना बनाओ, हमका नीक उक ना लगता, वही अम्मा लाई के रखी दुल्हनिया जिन बनाए, हमहू चली चौरा ना निक लागे। नहीं, अम्मा लाई के रखी यहाँ, बुढ़ाई दाँ जोन खात ही, उहे लाई लाई रखा थी। अब अपना भरता रोटी खा के बैठी हैं। हाँ, अपना भरता रोटी। तनी के थूक देहे तो गुस्साई गई ना, पानी दाना ना पूछने, एक साल बाद आए। अरे बुआ, जानतू ना, सिर्फ फरचैतिन बना थी, यहाँ ना फरचैतिन। अब अपना नाक थूकती का? जाए घर में तनी देखा, पान खाए खाए के एकदम नरक लाइन लगाए हैं। हाँ। अच्छा, चटनी बनबू, का बनबू? बुआ, सोची चटनी भात बनाई, उहे खाई, हमका भरता रोटी नीक ना लगता, रोटी हमहू के नीक लागत, भरता रोटी, चटनी चावल हमहू के नीक लागत है। एक काम करा, तू बनावे लिया। हाँ। चटनी सिली पीसबू? कहाँ से सिलिए पीस ली बुआ, तू खाऊ तो। हाँ, सिली पीस ले तू, ज्यादा, इतना दिन बाद सिली उली चीज अच्छा लागत है। हाँ, बनारस में कहाँ मिलत रहा हुए ना? मिलबे ना करते हुए, ये पान सारा दिन कूची थी बस। पनवा ज्यादा जिन खा करा। का करी, इहे मिलबे करत हुआ, अच्छा चीज, इहे फेमस बा। और फूफा कैसे न है? फूफा तो तोरे इतना फोन करत हैं, इतना फोन करत हैं। अच्छा। जीवा भाई। बोलावे लागेन का? कहन पहुँचू कि ना पहुँचू हो तो लौट आवा। हमके अभी हम रास्ते में बाटे। अच्छा, मतलब पहुँचू ना पहले बोलावे लागे। हाँ, एक, तू बनावा, चटनी भात बनावा, हम चलते आराम करे, लेके आऊ, हाँ? हाँ, ठीक है, चला तू बना के लेके आओ। हमरे बुआ बहुत अच्छी है, हमरे अम्मा से समझ लग का अच्छी है, तो मिठाइये उठाइये ना लेके आए ना, कुछ कहबो ना, वैसे वो पान चबात आए हैं बस।